तो हेलो भैया लोग, नमस्ते, का हाल चाल है? तो स्वागत है भैया हमरे नए कॉमेडी ब्लॉग वीडियो में। यहाँ ये कॉमेडी भी है, ब्लॉग भी है। तो सबसे पहले यहके लोकेशन आप लोग का हम दिखाई दीत है, वीडियो में बना रहो। अगर अच्छा लागी तो भाई देखियो, ना तो छोड़ के चला जाओ, कोनो जबरदस्ती ना है, ठीक है। फिर भी आप लोग आज तक हमारे टीम के साथ में वीडियो देखत आए हो, आज मजबूरी है कि यूट्यूब पर हम अकेले वीडियो बनाई थे। तो सबसे पहले यहके लोकेशन देख लियो, ये खाली खेत है, पीछे गन्ना लाग है। खासकर उनका ई वीडियो हम दिखाई थे जे शहर से हमार वीडियो देखत हैं। बहुत लोग हमार दुबई से देखत हैं, बम्बई से देखत हैं, गुजरात से देखत हैं, पूना से देखत हैं, बेंगलोर से देखत हैं, दिल्ली से देखत हैं, तो तमिलनाडु से देखत हैं, केरला से देखत हैं। तो सबसे पहले देख लो, ये पीछे गेहूँ के फसल है, ठीक। सबसे पहले मोबाइल सही से हम पकड़ ली, तो गेहूँ का खेत है। और गेहूँ आप लोग का यही लिए दिखाने क्योंकि वही टॉपिक पर आज हमार वीडियो है, ठीक है। तो वीडियो में बना रहो। एक बात और बताई दी कि आजकल भाई गैस के ज़्यादा प्रॉब्लम है ना, गैस कहूँ मिलत ना है। जेकरे पास लकड़ी उकड़ी के व्यवस्था ना रहा, उनके घरे बहुत प्रॉब्लम है। खाना उनके कोनो मेर के बनत बाटे, वही तो उन्हीं जानत बाटे, बहुत ज़्यादा प्रॉब्लम है। हम आज एक वीडियो में देखा है कि दिल्ली में बहुत से लोग, दिल्ली के वीडियो रहा, बहुत से काम करे वाले जो अपने गांव देहात के, अपने एरिया के हैं, वो रोड के किनारे पत्थर जोड़ के, लकड़ी इकट्ठा कइके, प्लास्टिक इकट्ठा कइके, कौनो मेर के खाना बनाए के जियत खात हैं, क्योंकि गैस मिलता ही ना है। और वह हाल अपने भी इधर है, ठीक है। तो अपने इधर तो चलो पेड़ पालो है, जंगल है, लकड़ी उकड़ी के व्यवस्था हो ही जात है, कौनो दिक्कत ना है। लेकिन दिक्कत तब होत है मेहरारू लोग का, अपने सबके घर के बात बताई बाटे, जैसे कुछ लड़की जौन रहत रही ना, वह अपने नैहरे में चाहे लकड़ी से रातों दिन खाना बनावत रही, फिर कब्बो अपने बप्पा से ना कहा गई, "ए बप्पा, हम लोग चूल्हा पर खाना ना बनाए पाइबे, नहीं अम्मा, हम चूल्हा पर खाना ना बनाए पाइबे, गैस भरा लेके वो तब हम बनाई।" लेकिन जब उनके बियाह हो जात है ना, और जब अपने ससुरारी में आ जाती, तो मजाल ना है कि चूल्हा पर खाना बनाए लिए। अगर एक दिन करती गैस खत्म हो गई, तो डब्बा खत मुँह फुलाई के दुआरी बैठी रही हैं। आदमी यहाँ संझा के काम कइके, "का भरे, खाना बन गए तो लाओ परस खाई।" "अरे कहाँ खाना बना?" "तो करत का रहे अबही तक तू?" "अरे हम कुछ नहीं करत रहे।" "तो खानवा काहे नहीं बनाई?" "मने इतना तेज भूख लाग है तो दिन भर काम करके मरित बाटे, हुआँ से कौन मेर के हम आए नहीं साग सब्जी लेके, तू खानवा नहीं बनाई अबही तक, 7 बजे वाला है, रात हो गई एकदम।" "अरे हम चूल्हा खाना नहीं बनाए पाई।" "अच्छा, नैहरवा में यहाँ तू गैसवा बना रही हो?" "अरे हमरे नैहर के बात करू ना, नहीं पकड़ के राखी लगा के जवनिया खींच के तारे का बताई दी।" अच्छा, नैहर के बात सुनत ही ना, तो मेहरारू बहुत बुरा भड़क जाती भाई, पता नहीं काहे। जैसे कि बस सबसे पहले बैठ जाई थे हम, जैसे कि अब ना दुल्हन के भैया लोगी उनके पति का चाहे बहिन के सामने दुनिया गारी दे दी, लेकिन मेहरारू लोग कब्बो ना कहे जिहे, "अरे भैया, हमरे आदमी का गरियाओ ना, ना, ये सुनाई ठीक परत बाटे।" लेकिन अगर आदमी कहूँ अपने सार लोग का गरियाए दे, "साला बड़ा हरामी है हमार सरवा," तो मेहरारू लोग जुरते चिढ़ जाए, "हमरे भैया कहो ना कुछ का बताई दी बाटे, हमार भैया तो कुछ बिगाड़े नहीं, ऐसा कमाए नहीं खात बाटे हमरे भैया का, ना कुछ लेके गए हो, दई दियो है।" जुरते मेहरारू लोग भड़क जात ही। और जैसे ठंडी में यहाँ घर के जे मालिक वालिक होत हैं, वे पतोहे लोग से कहिहैं, "ऐसा है पटवाहा, पटवाहा तो ही कही बाटे, सुनो।" "हाँ बप्पा, बताओ।" "ऐसा है कि ठंडी भर लकड़ी पर खाना बनाओ, गैस के कोनो जरूरत ना है, काहे से खाना बनइबो, साथ में तापा करबो, ठंडी न लागी।" तो कुछ पतोह लोग तो मान जाती, कुछ तो जौन रईसी खानदान के थोड़ा रहती, "अरे हम लकड़ी चूल्हा ना बनाए, उ चूल्हा पर हम खाना ना बनाए, हमरे आँखी में धुआं लागी।" अभी टॉपिक खत्म कर दिहन, अब आई थे दूसरे टॉपिक पर, यह टॉपिक पर जो यहाँ गेहूँ पीछे लागे। अभी कुछ दिन में पक्के तैयार हो जाई भैया गेहूँ, ठीक है, कुछ दिन में पक्के तैयार हो जाई। फिर एका काटिहैं हंसिया लेके, नहीं कोई मजदूर से कटावत है, कोई अपने घर के अगर ज़्यादा परिवारदार हैं तो अपने घर ही के सब पछलहरवे उठ के ही हैं, सुबेरे 10 बजे भर हम काट वाट के अपने घरे, क्योंकि तब तक ज़्यादा धूप हो लागत है तो ज़्यादा देर तक कोई खेत में नहीं काम करत है, ठीक है। तो जब गेहूँ कट जात है, फिर बारी आवत है दमावे के यहाँ। अच्छा, एक बात और बताई, जैसे गेहूँ जब दाई जात है ना, तो जैसे बप्पा उप्पा कहत है, "ए चिंटू, हियाँ रे, ए पप्पू, हियाँ, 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 हियाँ। जाओ घर से तीन चार ठो झाल लेके आओ, बड़ा बड़ा बोरा जौन साड़ी के सिया है, और यही लाके भुसवा धइ लियो।" फिर लड़के लोग के अंदर इतना गुस्सा लागत है, लड़के लोग अपने मन में सोचे, "इस साला यही लाके गेहुआ ढोए के धरी, फिर भुसवा धरी, दिमाग खराब है यही में यहाँ।" तो कुछ लड़के लोग कहें, "हम ना आज धरब भूसा उसा, आज हम काल उठ के हम सब सौकेरवा धइ लेबे, आज हम भूसा ना दे पाए।" फिर बप्पा लोग का, अगर लड़के डरात हैं तो बप्पा लोग कहें, चुपाई मार के जौन कहित है सुन लियो, ले मारब कनपटा जुरता, कान फाट जाई वही लागे। फिर लड़के लोग जैसे जौन डरात है अपने बप्पा के यहाँ, "ठीक है बप्पा, ढोइ के धई दीत है।" कुछ लोग कर्राए जात हैं, "हम नाहीं धरब, जाओ आज, हमें काम बाटे, हम जाइत है अलगे।" खेले कूदे में भाग जात है ना। तो जैसे गेहूँ जब कट जात है, तो एका भैया दमावे के परत है। तो जैसे जब गेहूँ काट के इकट्ठा होइ गए, बोझ बनाए लिहिन, गेहूँ खेते में इकट्ठा कइ लिहिन, ट्रैक्टर वाले लेके फोन मिलाइन, "ओ बाबू, ऐसा है कि मनई उनका बटोर लेने गउँवा में कि दू चार जन का, तो आओ दाई दियो, खेतवे में हन, पल्ली उल्ली लेके आने बिछाए हैं।" तो फिर ट्रैक्टर वाले जान तो का कहें, "ऐसा है बाबू कि तू पल्ली उल्ली बिछाए के रेडी रखो, बस जान लो हम निकरिन लेहन है।" फिर 10-15 मिनट जब बीती ना, तो जैसे खेते में जे बटुरा रही हैं गाँव के कि तू हमार दवाई ली, हम तहार दवाई ली, ठीक है? तो वही लोग कहें, "अरे बाबू, कहाँ रह गए ट्रैक्टर वाला हो, बुलाओ, दाई दिए, नहीं तो हम जा रहे हैं कामे पे, यहाँ लगे हमें काम रहा, हमहू का गेहूँ बटोरे के बाटे, हमहू के संझा भर में दवावे के है।" फिर घर वाले फोन मिले हैं, "अरे बाबू, कहाँ रह गयो, केहरा के घर निकल लिहन है।" फिर ट्रैक्टर वाले जान तो का कहें, "अरे बस काका, जान लो कि रस्तवे में हन, बस तू टेंशन न लियो, आउते हन।" तो फिर फोन रख दिहन तो कहें, "आवत हैं, आवत हैं, बैठो तो एक पानी वानी पियो। हे चिंटुआ, जा रे बाल्टी भर के पानी ले आओ, दू ठो पार्ले बिस्कुट ले आए, लेके आओ, सबका पानी दे।" और सब धूपे में बैठा है, खेते में गोरत हैं ट्रैक्टर वाले का, पानी वानी पीन। फिर ओकरे बाद में फिर भी ट्रैक्टर वाला ना आवा, फिर भी ना आवा। फिर फोन मिलाइन, "अरे बाबू, ऐसा है, कहाँ पहुँचो?" "काका, वो परेशान न होई, थोड़ा हवा डलवावे लागे ना, बस आई गए है।" वे हवा ना डलवावे, दूसरे के दाँव में बाझा है ना, तो झूठे कहिहैं, "हवा डलवावे में बाझा है, बस काका आई गए हैं, हवैया कम रहा, थ्रेसरो में है और ट्रैक्टरो में है, तो हमके डलवा ली, निको पंचर उंचर हो जाए।" "अच्छा ठीक है बाबू, डलवाई के हो जाओ फटाक से, ना तो आदमी सब अब भाग जइहैं।" "अरे काका, बस आई गए हैं, आई गए हैं।" फिर आधा घंटा बीत जाई, ना आई हैं। फिर खेते में जौन आदमी लोग बैठा रहे हो, परेशान होए लगे हैं, "काका देखो, आवे क हो तो आवे, नहीं तो हम चली अपने घरे। हाँ, सत्यार 1 घंटा से बैठा बाटन, कहते हैं आई थे, आई थे।" फिर से फोन मिलाओ, फिर मिलाई हैं, "अरे बाबू, कहाँ पहुँचो, अइबो कि ना अइबो?" "बस आई गए ना, बस 2 मिनट लागे, बस आई गए ना, तोरे गम किनारे पहुँचान।" फिर 2 मिनट बीत जाई, ना आई हैं। फिर लास्ट में आदमी लोग जौन खेते में बैठा रहे, कहे, "काका, ऐसा अब हम चलित बाटे, जब आई जी ट्रैक्टर तो फोन मिलाओ तो हम चल आइबे।" क्यों कहें, "बाबू, हम ना आइबे, हम जाइत थे रिश्तेदारी में, यहाँ उनके, हमरे साढ़ू के गोहूँ दवावे को, उनके आदमी परदेस रहत बाटे, हमरे साढ़ू।" आदमी लोग भाग जइहैं। फिर लास्ट में ये फोन मिलई हैं, "का भे बाबू, अइबो या ना अइबो?" "काका, ऐसा रहा कि जौने गाँव में हम दामत रहेन, तो ओमा चार पाँच जन का और बंटवारा रहा, तो हमके उनका मार दी तो आई, तो ऐसा है कि आज ना आइ पइबे, काल अइबे।" फिर जेका दवावे के रहत है ना, उनका खोपड़ी सनक जात है, और कहूँ बादर घिरा रहत है और जू डरान रहत है, साला कहूँ पानी न बरस दिए, दिमाग खराब हो जाए। तो जैसे ट्रैक्टर वालन का ना आवे के रहा, तो बताई दियो कि भैया हम आज ना आइ पइबे, केहू दूसरे का हेर लियो। लेकिन वे बतइहैं ना, वे बझाए रहिहैं कि इनहू क मार दी, उनहू क मार दी, उनहू क मार दी, उनहू क मार दी, सबके काम चल जाए, केहू क छूटे ना, हमरे ट्रैक्टर सबके गोहूँ दावे। तो ये मेरे के केकरे केकरे साथे भवा, कमेंट में बताओ। अच्छा, कहानी और बताई थे, जैसे कि शहर में पॉकेट मनी चलत बाटे। पॉकेट मनी आप लोग जानते हो, जेकर बाप महतारी अमीर रहत है, थोड़ा गरीब रहत है, मिडिल क्लास के रहत हैं, तो वे अपने लड़कन लोग का महीना, हफ्ता में यहाँ खर्चा देत बाटे। केहू 500 रुपया देत है, केहू 1000 रुपया देत है, केहू 1500 देत है, केहू 2000 देत है, ज़्यादा अमीर है तो 5000 देत है, ज़्यादा अमीर है तो 10,000 देत है। अपने लड़कन का ऐसे पॉकेट मनी देत है। तो और हमरे सबके यूपी में यहाँ, अपने सबके गाँव में अगर पॉकेट मनी के नाव ले लियो तो खाली पंजा छपत है कांग्रेस वाला गाले पे चटाक से। ससुरऊ पॉकेट मनी ले हैं, काम ना काज के, दुश्मन अनाज के, ससुरऊ नहीं के। ये काम करे कहि दियो तो नानी महतारी मरे लागत है, खर्चा चाहे 100 रुपये, भग सारे नहीं के। फिर लड़के जी अम्मा से कहिहैं, "अम्मा, पैसा ना रहा।" "अरे भैया, हम कहाँ पैसा धरे हन? जाओ अपने बप्पा से मांगो, हम कहाँ पैसा धरे हन? हमरे वैसे भुजावे ठीक नाहीं बाटे। अब तोहर बप्पा दिए थे तब हम पाई थे, हमरे पैसा कहाँ है?" फिर लड़के लोग ज़्यादा जिद करे लगिहैं, "अम्मा, दे दे, दे दे, अम्मा, काम बाटे, 100 रुपया दे दे अम्मा।" फिर अम्मा लोग कहिहैं, "अच्छा ठीक बाटे, तू मरौ ना, अब तोहर बप्पा आवत है रोडे पे की, तो अब मांग के दे दी थे, हाँ, ले जाओ खर्च कर लियो।" फिर जैसे बप्पा जब घरे अइहैं रोडे पे की, तो अम्मा लोग कहिहैं, "ए, चिंटू के पापा, सुनत हो?" अब तहार काव घटा है, जैसे रोडे पे की पहुँचो, ना पानी ना दाना। "हे चिंटू के पापा, सुनत हो?" 20 साल शादी होइ गवा, अबही तुका पता चला कि हम सुनित बाटे, अबही तक बहिर रहेन का? अरे जब तुमसे कोनो बात कहला को तो जुरते घुरकिन लागत बाटे, ऐसा लागत है कि हम तुका खाई लीत बाटे। अच्छा बताओ का बात है, गरमाओ ना। गरमात तू हो कि हम गरमाइत बाटे? हाँ। तो फिर ओकरे बाद में यहाँ अम्मा कहिहैं, "ओ, 100 ठो रुपया दे दियो, काम है।" फिर जैसे कि बप्पा लोग कहें, "कौन काम है 100 रुपया के?" "ओ, अरे तू देबो?" "बतइबो कौन काम है, कौनो सामान लाओ को तो बताओ, हम जात रहेन फिर से रोडे पे, यहाँ तो लिहाइबे।" "अरे अब तू दियो, हम जौन सामान खरीदे के हम खरीद लेबे।" अब बप्पा से नाई बतइहैं, चुप्पे से नहीं, अम्मा पैसा मांग के लड़का का दइ देहैं, लड़का लेके चला जाई। और लड़के लोग जैसे जौन घर मा खर्चा कम पावत हैं ना, वो थोड़ा फराडी टाइप के हो जात हैं, जैसे थोड़ा फराडी करे लागत हैं। जैसे कि बप्पा कहिन कि, "ए, यार," गए बप्पा के सामने डराते डराते, "का हो बप्पा?" "ऐसा है, 500 रुपया ले ले जाओ, तेल डलाइ लो मोटरसाइकिलिया में।" हाँ, अब वही टंकी पर डलाए, अपना डलाए लो, बेईमान है, कम डाल दी। "ठीक है बप्पा, लाओ।" पैसा 500 रुपया पाइ गए, तेल डलावे, तो 500 के ना डलइहैं, 450 के डलइहैं। 50 रुपया जेबी में रख लें, जेब खर्चा निकाल लें। अगर बप्पा 100 रुपया दे दिन कि "जाओ, 1 किलो चीनी लेके आओ, बर्मा खियाँ चला जाओ, 1 किलो चीनी ले आओ।" गए चीनी लिहिन तो 1 किलो, लेकिन जौन पैसा बचा ओका धइ के बप्पा के सामने 2.5 घंटा तक ना आई। बप्पा जब भुला जाए तब जाई, तो बप्पा के कहूँ याद आई जाई, "ए, चिनिया गए हिलाओ तो कुछ पैसा बचा रहा रे।" "बप्पा, बचा रहा तो चाय पानी के लिए खर्च होइगा।" "अच्छा, ठीक है।" अपने हिसाब से लड़के लोग खर्चा मैनेज करते हैं। अम्मा कहिन कि जाओ सब्जी ले आओ, 500 के नोट दिहिन, कहिन अम्मा जाओ 2 किलो आलू ले लिहो, 1 किलो टमाटर ले लिहो। तो आलू ले 2 किलो तो लेहें 1.5 किलो, टमाटर लिए का 1 किलो तो लेहें 700 ग्राम, जौन पैसा बची ओका जेब खर्चा निकाल लिए। तो कुछ लड़के ऐसे मेरे को हुआ थे। अच्छा, कहूँ शादी ब्याह ठंडा रहा था लड़की का, बप्पा कहिन, "ए पपुआ, हियाँ रे।" "का हो बप्पा?" "वो ऐसा है कि हम खाए ना जाए पइबे बरमा खियाँ। हेलो, 151 रुपया ले जाके लिखवाई दियो नौतवनी और खाना खाए के चला आयो, ठीक है? और पूछिए तो बता दियो बप्पा हमार ना आए रहे।" "ठीक है बप्पा, चला जाब खाए बे।" गए खाना खा लिन, नौतवनी लिखवाइबे नहीं किन, पैसा जेबी में धइलिन। दूसरे दिन, तीसरे दिन बाद जब मिले बरमा, तो पूछे लागे लड़का के बप्पा से, "कहो बाबू, तोरे हर कामे काजे में हम आए, नेवता किहन, नेवतौनी लिखवान, और हमरे खियाँ तोरे घर के केहू देखाए नहीं परा।" फिर वे सनक जइहैं, "ऐसा का बात है हो बाबू, लड़को के भेजे तो रहा।" "का बात करत हो बाबू, ना हम तोरे लड़को के देखा, ना कपिया में है तहार कहूँ नाव लिखा देखा।" फिर बप्पा कहे, "अच्छा, अच्छा, ठीक है, ना जाए पाइस।" भाई कुछ ना बताए। फिर घरे अइहैं बप्पा तो ऊ लतवन मुकवन कड़िहैं, जब काड़े लगिहैं ना, तो फिर ओकर बाद में अम्मा दोहर दौड़े लगिहैं, "अरे का तू हमरे लड़का का खूने बहाई देत बाटे हो? एक किस्म तो हमार लड़का बाटे, ओका मार खाए लेत है।" फिर बप्पा लोग चाह जइहैं, "तू ही हरामजादो बिगाड़ी हो, तू ही हरामजादो बिगाड़ी हो, तू ही प्यार दुलार और यह कुल दई के पैसा चोराई जेबी से दई दे के मारे बर्बाद कर देत हो, हरामजादो नहीं के, बहल्ला ससुर हो, एकदम दिन भर सार छिनरई करत है रोडे पर जाए जाए के, दुनिया भर ओरहान मिलत है हमें।" हाँ, तो भैया, जौन कुछ भी बनाएन, अगर आप लोग का अच्छा लाग होई, तो अपन प्यार दुलार दई दिहो। बाकी अगर ना अच्छा लाग होई भैया, तो फिर कौनो दिक्कत ना है, मैनेज तो करे ही का पड़ी। चैनल है तो कौनो मेर चलो ही का पड़ी, ठीक है। तो एक्टिंग करब कौनो आसान बात ना है, ठीक है। एक्टिंग करे के लिए अच्छे अच्छे का पसीना छूट जात है। वैसे तो बहुत लोग वीडियो बनावत है, ठीक है, हंसी वाला, केहू कुछ बनावत है, केहू कुछ बनावत है, लेकिन जब एक्टिंग कई के वीडियो बनाओ, हंसाओ, तब हम जानी कि हाँ, वीडियो आप बनावत बाटो, क्रिएटर हो, ठीक है। तो वीडियो आप लोग का अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, कमेंट, फॉलो जरूर करो भाई। केहू बुरा ना माने, हम आप लोग का सजेशन देन है कि जैसे कि उन्हीं चीज़ में एक्टिंग डाल, जान डाल जात है ना, वो थोड़ा ओरिजिनल दिखात है, ठीक है ना। तो जैसे थोड़ा वो का कहत हो का भाई, ओवर एक्टिंग हो जात है ना। तो कोई बुरा ना माने भैया जी, इतना जने ये वीडियो बनावत हो या देखत हो, तो ई ना कहो कि हम्मे कहत रहे, बस वैसे हम कही देने, मेरे मुँह से निकल गए हैं। बाकी एक हाथ में मोबाइल पकड़े पकड़े हाथ दर्द करे लाग। तो वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, कमेंट, फॉलो जरूर, वो फॉलो कहते सब्सक्राइब जरूर करो। यूट्यूब पर देखत होई तो सब्सक्राइब कर लो, फेसबुक पर देखत होई तो फॉलो कर लो, ठीक है। कुछ अच्छा लाग होई तो, और अगर ना अच्छा लाग होई तो भाई छोटा भाई समझ के माफ कर दियो, ना तो बहिन महतारी में उठ के चला जाओ और का कह दीजिए। गूगल बता दे खुश रहने की दवाई। अच्छा, एक बात और बताइए यार, जात जात, जैसे कि फिल्म में है ना, जैसे पहले के जौन फिल्म रहत रहा, सुन लीन जाई, पहले के जौन फिल्म रहत, पहले के फिल्म के कहानी हम बताई थी, जौन बहुत पुरान फिल्म रहत रहा, ठीक है। पुरान फिल्म में यहाँ हीरोइन एकदम दुबली पतली सी, एकदम नाजुक सी, कमजोर, यक्के साड़ी में पूरा फिल्म कइ लेत रही बेचारी, यक्के कपड़ा में यहाँ पूरा फिल्म कइ बेचारी कइ लेत रही। और जब वो हीरो ओका छोड़ के जाए लागत रहा ना, तो हीरोइन लोग बहुत रिक्वेस्ट कर रहे, "रमेश, तुम हमको छोड़ के जा रहे हो रमेश, तुम हमको छोड़ के जा रहे हो रमेश।" फिर रमेश कहा रहे, "हाँ, हम तुमको छोड़ के जा रहे हैं, तुम्हारा आज से हमारा कोई लेना देना नहीं, समझ लो हमारी तुम्हारी जिंदगी में कुछ था ही नहीं।" "रमेश, ऐसा मत करो रमेश, हम तुम्हारे बगैर जिंदा नहीं रह पाएंगे रमेश, मर जाएंगे, कसम से मर जाएंगे रमेश, हमको छोड़ के मत जाओ रमेश। ज्यादा मगरमच्छ की आंसू हमारे सामने मत दिखाओ, ठीक है? तुम जो करती हो मुझे सब पता है। मैं कुछ नहीं करती हूँ रमेश, मैं तुमको जान से ज्यादा प्यार करती हूँ रमेश। अगर तुम मुझे छोड़ के गए ना तो हम अपनी जान दे देंगे रमेश, हमको छोड़ के मत जाओ रमेश। ज्यादा नाटक मत करो, ठीक है? नहीं तो एक लाफा पड़ेगा, नाकवाड़ा से गंगा जमुना निकल आएगी, ठीक है? चल निकल। हीरोइन बेचारी चली जा रही। आज के फिल्म में यहाँ जितना फिल्म आज के समय में बनत है, शुरू से लेके लास्ट तक के इतना कपड़ा चेंज होइ जात है हीरोइन लोग के कि का बताई। तो वो वकर कहानी अब हम बताई थे। जैसे आज के समय में अगर हीरो हीरोइन का छोड़ के जाते तो हीरो हीरोइन की सिचुएशन का होत है। रमेश, तुम हमको छोड़ के जा रहे हो का? हाँ, हम तुमको छोड़ के जा रहे हैं। क्यों जा रहे हो छोड़ के हमें? अगर तुमसे मुझे प्यार नहीं था तो क्यों आए मेरी जिंदगी में? क्यों आए, क्यों आए, क्यों आए? बताओ, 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 क्यों आए? मैं जा रहा हूँ बस, तुम्हारा आज से मेरा कोई मतलब कुछ नहीं है, हमारे तुम्हारे जिंदगी में कुछ नहीं आज के बाद। तो नहीं, मेरा तुमसे कुछ नाता नहीं है। नहीं है तो नहीं है, नहीं है, नहीं है, मैंने एक बार बोल दिया नहीं है। ठीक है तो तुम जाओ। पप्पू, कम here. ये गवा, एक आए गवा, ठीक है। तो भाई बस वीडियो में इतना ही तक है, फिर मिलब कोनो नए वीडियो में, तब तक के लिए इजाज़त दियो, आशीर्वाद प्यार दुलार बनाए के रखो, ताकि फिर ऐसे आप लोग का हंसावे के लिए हम तैयार रही। और थोड़ा हमरे मेहनत पर ध्यान दियो, ठीक है। तो फिर मिलब कोनो नए वीडियो में, आप बार बार नाई काहे करत है। चलो ठीक है, बाय।